अड़हुल के फुलवा मा कवन गुन हो माई, गइली लुभाई, गइली लुभाई माई, गइली लुभाई। नरियल सुपारी में कवन गुन हो मैया, गइली लुभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुन हो माई, गइली लुभाई। छप्पन भोग माई मनवा ना भावे, छप्पन भोग माई मनवा ना भावे। घुघुरी बतासा में कवन गुन हो मैया, गइली लुभाई। अड़हुल के फुलवा मा कवन गुन हो मैया, गइली लुभाई। अच्छा ए जिज्जी, अब तू जाओ अपने घरे, अब हम जात हई अपने घरे। हाँ चटकीला बहिनी, पूजा पाठ होई गए, चलो चली अब घरे, कुछ फरारी वरारी बनावा खावा जाए। हाँ जिज्जी, चलो आलू आलू चुरवा जाए और खावा जाए। हाँ चटकीला बहिनी, जात हई, जय माता दी। जय माता दी जिज्जी, जय माता दी। अम्मा, हे अम्मा, आवो परसदवा लई लियो। लावो जिज्जी, दियो परसदवा। अरे भौजी, आज कौने खुशी में परसाद बांटत बाटिउ? अरे चंपा बहिनी, तू नाही जनतिउ, यह शायद नवरातम चलत है, नवरातम। हाँ भौजी, हाँ हाँ, उ तो चलते बाटे, जनते हई। तब बहिनी, हम नवरातम में 9 दिन का व्रत राखित है, वही से पूजा करे गए रहन, तो सोचन कि चलो घरहू वालन का परसदवा दई दी लड्डुइया। अच्छा भौजी, अच्छा, ई तो बहुत बढ़िया काम करत हिउ। भला यही बहाने तोहार तो नियत होरे पच जाई, 9 दिन भूखी रहबो। अच्छा लाओ भौजी, परसदवा दियो हमहू का। लावो बड़की अम्मा, हमहू का दियो लड्डुइया। लियो कल्लू भैया, तुहू खाओ परसदवा। आओ हो, लियो जल्दी चंपा बहिनी, तुहू लियो। हे भौजी, हमहू के ताई दई दियो, और हमरे चमेलियो के ताई दई दियो, और जौन हमरे आठ ठू लड़िकवे हैं, वनहू के ताई दई दियो, जानियो। हम दुई लड्डू और फदिलो खाब, हमार बहुत मन कहत है। लियो चंपा बहिनी, लियो, सबका ताई लई जाओ। ई लियो तोहरे लड़िकवन का, ई हुआ तोहरे चमेली का हिस्सा, और ई लियो तोहरे भतारो का हिस्सा। औरो के बचा बा? बचा हुआ तो और दई दी दुई चार ठू। अरे नाही नाही भौजी, बस बस बस, अब होई गए। अरे जिज्जी, हमरो सबकी ताई बचाए रहो। दखिनहिया, टेंशन न ले, अबही बहुत बाय, बहुत बाय। अरे बहिनी फूलमती, तू कबे आयु? आजे तो आयन है दीदी, आज सबेरही दीदी पठए रही जीजा का गाड़ी लइके, तो उहे आयन है 10-11 बजे। अरे जिज्जी, हम कहन लाओ अब की अपने बहिनियों का बलाइ ली, दुर्गा पूजा देख ली। दशहरा के मेला वेला अब की बार बहुत बम्फर लागी सुनन है, जानियो, बहुत बम्फर लागी, चारों ओर हल्ला है। अरे ई तो बहुत बढ़िया किहू ललका, बलाइ लिहू। अच्छा लियो फूलमती बहिनी, तुहू लियो लड्डुइया। पहले लड्डू खाओ, माता जी के प्रसाद। लावो बड़की जिज्जी, हमहू का दियो। अरे रहि जाओ बहिनी, सबर करो ललका, सबर के फल मीठा होत है, सबका मिली। लेकिन ई तो दुई अखियाही हुए बड़की जिज्जी, चंपा का आठ आठ ठू लड्डू दिहू, और हम्मै एक ठू दिहू। हमरे लड़के बच्चे नाई है का? हमरे मर्द नाई बाय का? अरे बहिनी, तो तुहू लई लियो अपने मर्दे के ताई, अपने लड़कन के ताई। हेलो। हाँ, लावो दियो तो बड़की जिज्जी। लियो, बस की और दी? अरे नाही, नाही जिज्जी, बस अब होई जाई। लावो बड़की जिज्जी, जितना ललका जिज्जी का दिहू है, वतना हमहू का दियो। हाँ, हाँ, काहे नाही दखिनहा बहिनी, काहे नाही? हेलो, हेलो लियो। अरे बस करो जिज्जी, बस करो, हमार हथवे भरी गए, अब इतने में होई जाई घर भरे का। हे अम्मा, हेलो लियो, तू पूरा प्लेटवे लई लियो, और का नाव है, खाई लियो, और बुढ़ऊ का दई दियो, और जे बचा होई टोला मोहल्ला मा बांट दियो सबका। हम तो हई भूखी, हम तो लड्डू वड्डू खाब ना। अरे जिज्जी, साबुन दनवा चुरे है एक भदेली, जाओ खाई लियो कुल। हाँ, हाँ, अब 9 दिन इहे साबुनदाना, आलू और माठा वाठा, दुई चार लोटा पी के बितवही का है हमका। एक भदेली चहियो बनाई के धई दिया है, जाओ पी लियो बड़की जिज्जी। हाँ बहिनी, पूजा पाठ किहन और प्रसाद वरसाद बांट के छुट्टी पायन। अब चलित है फरहरी वरहरी करब। अब हे मोटकऊ भैंसियो, एक दाई में जितना खाए का होई तितना खाए लिहू मोटकऊ, नाही छगड़िया नियस दिन भर मुँह चलाओ। जे भूखा पियासा रहत है, उ हरदम हरदम नाई खात, नाई कि 24 घंटा कुछ ना कुछ खाते रहे बकर बकर। सुबेरे पूजा पाठ कई के फराहरी कई लियो और संझा के पूजा पाठ कई के फराहरी करे। दिन भर कुछ खाए का नाही चाही। ठीक है अम्मा, दुइये जून खाब पियब। अच्छा, एक दाईं सब जनी जयकारा लगाए दियो माता रानी के, ओकरे बाद हमहू जाई कुछ खाई पी ली। बोलो दुर्गा महारानी की। जय हो दुर्गा महारानी की। बोलो छप्पर वाली माई की। जय हो बड़की अम्मा, जय हो। चलो बहिनी, यहर के कुल काम पूरा कइ दिहन, अब जाई कुछ फरहरी वरहरी करी। हाँ बहिनी, पिछली दइया हमरे झिनकुआ के बप्पा के बीछी छेद दिहा रही, बीछी। तब्बे माने रहन दुर्गा माई से कि हमरे झिनकुआ के बप्पा का एकदम दुर्गा माई ठीक ठाक कइ दियो। तब वही लागे अगले नवरातम मा तुहे लड्डू चढ़ाइब, त लड्डू चढ़ाई के दुर्गा माई का प्रसाद बाँट दिहन है। अच्छा ठीक बा बहिनी लोग, जाओ जाओ अपने अपने कामे जाओ, हमहू जाइत है। चली बहिनी कुछ खाए पी लियई, पानी वानी पी ली। अब तो 9 दिन ऐसे बितावे का बा कैसो कैसो। हे है साबुनदाना बनाए है, वह दे 4-6 दर्जन केरवो बाय, और सेवो बाय 2-4 किलो मंगाए है। अब यह रखा बाटे एक भदियला माठो। जानी, अब चली है कुल खाए पी के कौनो मेर कई दिन काटे के बाटे। भूखी है, ढेर खाए लियब तो कवन फायदा भूखा रहे बहिनी, जब ढेर खाए लियो। बड़की अम्मा, हमहू खाबै। यह दिया खाओ, कलुटऊ आइ गे, भिनौखवा से चार थरिया पियल के बैठा है, अब आइ गयो यहू हिस्सा बटावे हमरे खाना मा। बड़की अम्मा, केरा नाहीं मिला रहा हम्मे। मम्मी वह बासी समोसा दिए रही जवन कलिया लइके आए रही तू मेलवा से। समोसा? अरे हाँ बहिनी, कलिया मेलवा मा से 1 दर्जन समोसा खरीदे रहन, वकर तो हमरे ध्याने नाही है। लाओ बहिनी, समोसवा खाए के पहले पानी पी ली, तब यका कुल फरहरिया खाई। नहीं बहिनी, समोसवा होई जाई खराब। अच्छा आओ कलुआ बैठ, अब तहूँ का दियब यही महका। देखत हो भैया बहिनी लोग, केतना नीक समोसा लाए रहन, एकदम कुरकुरे कुरकुर, लेकिन आज तो एकदम नरमाई गए बाय। चलो कौनो बात नाही बाय, नरम का समोसवा तो और नीक लागत है। लाओ अब खाई दादा, बड़ा भूख लाग बाटे। अरे वाह वाह बहिनी वाह, ई बसियन का समोसवा तो और नीक लागत है दादा। अरे हमारे बप्पा, ई मोटकनी तो कहत रही कि हम 9 दिन के नवरातम भूखी हई, तई के बासी समोसा खात बाय। अरे हे बड़की जिज्जी, तू तो कहत रहू कि 9 दिन के नवरातम भूखी रहब। हाँ तब का, भूखी तो हई, तुहे काव लागत है, भूखी हई हम 9 दिन के नवरातम। तब ई समोसवा काहे खाती हू जिज्जी? अरे समोसवा खाए के तब ओकरे बाद फरहारी करब, जानी दखना। हाँ लियो बड़की जिज्जी, रह भई भूखी, अब होई गए कल्याण तहार। अरे बड़की जिज्जी, उपवास में समोसा नाई खावा जात। हाँ? समोसा नाही खावा जात? जाओ बड़की जिज्जी, तहार बरत टूट गए, अब समोसा खाए लिहू, भरभंड होई गए कुल दादा। मोटकनो, समोसा खाए के चली है उपवास करे 9 दिन के। जब जानत ही कि हमरे खाली पेटवे है तनिए है, तो का करे बरत उठाए रहा? अरे हमार बहिनी भैया लोग, पूरा हमार बरत टूटी गए दादा। अब का होई दादा, सोचे रहन 9 दिन बढ़िया बढ़िया नीक नीक आइटम बाजारी से मंगाए मंगाए खाब, तो कुल मटिया मेट होई गए दादा, कुल मामिला में हमार गड़बड़ाई गए। और खाबो किहन दादा, तो सब जनी देख लिही। अब भैया बहिनी लोग, अगर वीडियो पसंद आई गए ना, तो वीडियो का एक लाइक जरूर कर दिहो और चैनल का सब्सक्राइब न किया हो तो चैनल का सब्सक्राइब कर दिहो।